करम फाट गया हमार यही घरे शादी कइके। बताओ, अपने नैहरे रहेन, अपने मन का यहार उहार खात खेलत रहेन, और जब से शादी भवा ई हरामी हमें घर से बहरवा ही नाहीं निकले दियत बाटे। एकदम से हम परेशान होइ गएन, कहूँ जुगाड़ नाहीं लागत कि हम कहूँ चली जाई। एकदम जियब दुश्वार कइ दे बाटे हमार। का करत हू यहाँ बैठी बहरवा? कुछू नाहीं, बैठी रहन। तूसे हम एक बाजी ने हजार बाजी बताए चुकेन कि घर से बाहर ना निकरो। तो कहाँ मगर तू काहे तब यहाँ आई बैठू भाई, बगैर हमसे पूछे? हेलो, हम बैठो। बहुत बड़ा हरामी नहीं हन। घर मा में से बाहर निकरे हो, तो जान लो ठीक नाहीं होई। मने हो लियो, अब ये हमें नलो ओलो जाए खत्ती मना करी हैं। बताओ, हमार करम फाटि गा यही घरे बियाह कई के। बताओ, अपने नैहरे रहन, चार पांच लड़के पटाए रहन, घूमत रहन, अब यहाँ आए के यहाँ घर में बंद कई दे बाटे, और बिना पटाए हमरे कल नाई बाटे। रुको, बताई थे इनके हम कोनो। हे, यहाँ का करत हो? उठो। तब का करी? अरे, हमेशा जब देखो जब सोते रहत हो तुम। पीलिया गांड मारे है, तब सोइब ना का करब? तो दवाई वाई करवाओ ना, तो सोए थोड़ी ना काम चली। कहाँ रहे हो? कहूँ ना, वही घर में बैठी रहे तो हमरे दिमाग में एक ठो बात आवा है। हाँ। कहत ही तू ऐसे दिन भर सोवा बैठा रहत हो, एक पैसा घर में नाई है। हाँ। ना तू परदेस जात हो, ना कोनो काम धंधा करो, तो कैसे काम चली अपने लोगन का खर्चा बारी, बताओ? अरे, अब तबियतवा ठिकाए जाए दियो, तब जाए से कहूँ। कमाब नाई तब कैसे खर्चा चली? कहाँ जाबो? कैसे मेहरारू के मेंटेन कर पाइब? तब उहे तो कौनो चीज कैसे लाइ दे पाइब? कमाब नाई तब भाई। कमाए तू जाए पाइबो भला? काहे? रह लेबो हमरे बिना तू ऐसी? नहीं, रह तो ना पाइब भाई। तब उहे बात है ना। एले कि जब से तू आयु, हाँ, यक्को रात खत्ती हम नाई गएन, बराती तक नाई गएन। तब उहे बात है, तू बाहरे रही नाई पाइबो, तो हम एक ठो बात सोचेन है। हाँ। ना हुए ना तो प्रधानी लड़ जाए। प्रधानी? हाँ। जाओ बौरहा, मने हम्मे के वोट दी? हमार बाप दादा गरीब रहे, हाँ। हम गरीब हन, हम्मे वोट के दी? वोट सब दिए है, पता है तुमका? हाँ। आजकल पैसा पे सब बिकत है, पैसा देबो सब वोट दी तुमका। तो पैसो तो हमरे लगा नाई है। पैसवा का टेंशन ना लियो तू, हम अपने बप्पा से 2 लाख ले लेबे। हाँ। और हमरे जौन चीज गहना देखत तो इतना बियाह मिला रहा तोहर बप्पा दिए रहिन। हाँ। कुल बेच दियो जाए। हाँ। अरे तो जब अगर पहरे ओढ़े रहबे? हमारे से चल जाई, फिर जब जीत जाबो तो हम बनवा नहीं लेबे। आखिर जब पहिरे ओढ़े रहती तो तनी नीक लागत ही उ, और जब पहिरे ओढ़े ना रहबो तो वैसे आखिर लगबो। मैं तो फ्यूचर देखबो कि तू पहिरे ओढ़े में देखबो, आय? अरे पहिरे ओढ़े रहती तो दूसर फील आवत है मना मा। हाँ। हाँ, और वैसे सादे रहबो तो वैसे लागी। ना, हम आर्टिफिशियल पहिन लेबे ना। अच्छा, अच्छा। हाँ। चलो, बहुत बढ़िया विचार है तोहार, भगवान मेहरारू दिए तो तोहरे घर दिए। हाँ। हाँ, कि तू जौने घर मा पहुँच जाबो, उनके जिंदगी संवर जाई। तब यहाँ के जौन बीडीसी हैं, वही लोगन से मिलो, इनके लोगन के फोरो। हाँ। तब और का, तब तो पहचान बढ़ी कि वैसे। सही बात कहियो। तो जैसे बप्पा तोहर 2 लाख दे दे हैं। अरे बप्पा हमार वो नहीं तो बताए हैं। हाँ। तब और का। अच्छा। तब लग जाए। ऐसे देखो, ऐसे बैठा रहा तो नीक ना लागत। हमहू सोचे तो हमार पति आगे कुछ करे धरे। सही है, बिल्कुल सही है। हाँ। तब ना होए लड़ जाई रे। तब और का करे खातिर हम कहित बाटी। हाँ। हाँ। और बीडीसी है हमरे पहचान का। पहचान का है तब? हाँ। और 300 वोट से जीता रहे। हाँ। अगर बीडीसी हमार मदद कर दे हैं, हाँ। तब जान लो प्रधानी को हमें रोके वाला है नाहीं दुनिया में। तब का वहीं बीडीसी से जाके मिल लियो। हाँ। तब। ठीक कहे, जाइत है ना? हाँ, जाओ, हिला के बात करो। और चल तनी भर एक ठो रोटी दे दे, खाई ली। और चट दे हम चला जाए बीडीसी करे। चलो, आओ। हाँ। जय राम भाई। जय राम बाबू, जय राम। और का हाल है बिगाड़ू भैया? बहुत बढ़िया है। अच्छा, अच्छा। हाँ, जा रहे हम तोहरे तलाश में। अच्छा, अच्छा, तो हम इहो निकरा रहनी है ना, बीडीसी नकचाई गवा है। हाँ। हाँ, तो जैसे जा रहनी मौजवा में चौराहे बैठ के, लत्तवे वही मिलत है, हाँ, चौराहवे पा, चाहवा पिए वाले। तो लत्तवन का देखे के पड़त है, लत्तवे तो जितइहैं हम्मे। बिल्कुल सही कहो। तो कहा हलिया? हलिया, हलिया ठीक है। हाँ। जैसे मना मा ई सोचेन, हाँ। हाँ। कि ना हुआ अब कि हमहू लड़ जाई प्रधनिया हो। प्रधानी लड़बो? हाँ। अब का बताइए भाई, तू नौसुखुआ हो। जैसे हम सदिया किहन, हाँ। दुल्हन हमरे आई, तो हमरे बुढ़ऊ राजनीति के बारे में उन्हें बहुत पता है। पांच प्रधानी जीते हैं। बहुत बड़ा राजनीतिज्ञ है। हाँ। हाँ। तो हुआँ से सलाह दिहिन हमें कि ना हुए तो पकड़ो, देखो, प्रधानी पकड़। हाँ। तो जैसे हुआँ से कहिन हमें कि रुपया पैसा काम लागी तो हम दे दिया दामाद, मगर तू लड़ जाओ पेल के। अच्छा, अच्छा, सपोर्ट करत है मतलब तोहरे ससुर जी तू। हाँ। हाँ, हाँ। तो हम ई कहित है ना कि अबहीं तू नवा नवा राजनीति मा कूदे है, तो हमें राजनीति के बारे मा झांट नाहीं पता है एको बित्ता। यार बीडीसी, अंचक पंचा झांट और हमें मुरई कौन बात आइ गे भाई? बात हमार सुनो। हाँ। बहुत जने ऐसे कूदत है, अब गच्चा खाए के बैठ जात है। नाहीं सुनबो बतिया। असल मा हम बीडीसी जीता हन। हाँ। राजनीति के बारे में जानित है। हाँ। कैसे लत्ता सारेन का हैंडल करे के है, कैसे दरुहा सारेन का हैंडल करे के है, कैसे जोन एकदम महा सारे हरामी तो दलिद्दर एकदम टिकी जाते, उन्हें कैसे हैंडल करे के है, मेहरारू कैसे हैंडल करे के है, ई चीज हम बताए पाए तुहका। सुन लियो। हाँ। बिना अंदाज, हम लड़ा प्रधानी। नहीं, नहीं, लड़ाओ, हम ई नाय कहे तू ना लड़ो भाई। जब से हमार दुल्हन हमें सलाह दिहिन ही, हाँ। जब से हम अंगौछा हते टांग लिहन, खट दे। वो तो हम देखे हैं। हाँ। अंगौछा तो पहले टंगा था, चाहे बाद में गच्चा म गिरो। हाँ। तो हम एक चीज बताई थे। का? यस नाई ठीक आई। हाँ। हम जाई थे लत्तौन का देख के आई थे। हाँ। तोहरे घरे हम आई थे पर्सनल। आओ। अब बैठ के बतवावा जाई, हम तहार प्रधानी मदद करब, तू हमार बीडीसी में मदद कर। यह मतलब। हाँ। अब दोनों जने जीत लिया। हाँ। नवा उमर का हन, पेल के काम करा जाई। फिर चूतिया वाली काम के करी? मने हम काम करे के लड़ी थे या तू काम करे के लड़बो, तो हम तोहरे साथे ना रहब। भ्रष्टाचार करा जाई, आपन देखा जाई, आपन घर बनावा जाई, या का सोचाओ, तब यह मतलब, हो फिट कहो। ये हरिन पैसा खर्चा करबो, कहाँ निकरी? और वारिया बजट I जो बैंक में जमा करो। पूरा? पेल के। तो काम करो, हम उन्हें कुल का हैंडल करके आई थे। हाँ। असल में यहाँ महुआ के दारू बनवा है पन्निया वाला। हाँ। हाँ, वो सस्ता पड़त है, तो ओका बटुआई देब, यही पाए तो कहते घर आवे जो तो बताई, हमार बहुत कुल सिस्टम है, कम पैसा में ज्यादा फायदा मिली। और निमरिया के जीता बने हो? गोबरे भाई है ना निमरिया। अच्छा। ओह नो! जितना मेंबर है सब, हाँ। अपने तरफ करो, बाकी हम जस्ट वहीं से लौट के तोहरे घरे आई, तब लौट जाओ अपने घरे। आओ। ये का हुआ? अरे वो बप्पा आए रहा। आए रहा? हाँ, पैसवा जौन कहन रहा, देखते, देखो। यह देखो, ये गड्डी है, अब ऐसे कहीं गड्डी धरा भाई भैया। हाँ। तब और का? धर, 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 धर। तोहसे कहे ना आए रहा, बप्पा से पहले एक दाई कहा तैसे दी है। ससुरार मिले तो हमरे घर, मेहरारू मिले तो हमरे घर, बूढ़ा बुढ़ऊ मिले तो हमरे घर। तब और हाँ। अच्छा, वो कमवा भाई कहाँ गए रहे हो? गए ना, जहाँ होई गए, बीडीसी मिले रहा। का कही? अरे वही तो कही ना भाई, तुम्हें राजनीति के बारे में झांट नहीं एको बित्ता पता है, तो ये का हो? अच्छा, तो पूछो ना आई तू। हम कहन कि जैसे हमार बुढ़ऊ पांच बाजी जीता है प्रधानी, हाँ। और दुल्हन हमरे राजनीति कूट कूट भरे ही, के जानी कहाँ। हाँ, तू ओकर चिंता ना लियो। हाँ। बप्पा से अपने बतियाए बतियाए हम बहुत कुछ जानित है। हाँ। तब और का। तो जैसे राजनीति और कूटनीति दोनों जानत हो? हाँ, कुलिये तो जानित बाटी। आइए बीडीसी। जय राम बाबू। जय राम, जय राम। आओ, आओ, हे, यहाँ रह जाओ, यहाँ रहो। यहाँ रहो रे। बीडीसी ना ठीक परत है, मेहरारू बगली ना बैठो बाबू, ऐसे बैठो। आओ, बैठो। जैसे प्रत्याशी रहो तो। अरे, प्रत्याशी हन, हम हन। हमार दुल्हन नहीं। दुल्हन हो हमरे, देख लियो। अच्छा, अच्छा। हाँ, तो इनका बाप है ना? नहीं, हम लड़ाब। इनका बाप पांच प्रधानी जीता है। अरे बाप रे बाप। हाँ। हाँ। पांच प्रधानी? हाँ। तब तो ये राजनीति और कूटनीति में भरी हुई है। बीडीसी पूरा एकदम का है? तनी भर कुछ संकोच नहीं। सुनो, पर नमो तो का नाम है? इनका नाम है बिलान दास। बीडीसी। अच्छा। 13 चक्कर बीडीसी रह चुके हैं। 13 चक्कर। हाँ, टट्टू पर 13 बाजी जीते, मेहरारू पंचलाखी, गाँव गाँव वोट मांग के, और बीडीसी चपटे ले लिए थे अपने हाथ हम। तो तुहू ना टेंशन लियो ना, तुहू हमरे लइपरा के बारे में ये ना जान पाएंगे भाई। वोटवा ना दे तो हुमुक देख जुड़ता है। अरे, हम लइपरा देह पर थी बाबू, हाँ। अच्छा। यह बाटी? हाँ। और दो खरबूजा धरे ही बड़ा बड़ा, पता नहीं कौन है दुनिया लाई, हमें चल यार आके लगाए। अरे भैया, वो खरबूजा घाघरा नदिया से लेके आए रहे हैं। वैसे बहुत जात के मिला था। अरे, हमें पता है बाबू, जहाँ बलुहा जमीन नहीं, वहीं खरबूजा पैदा हुआ था। और हर जगह नहीं हुई। हमार मटियारा खुआ है, कहाँ खरबूजा बाढ़ा? अरे यार, तो तू खेती खरबूजा करबो कि जौन बात करे है, ओका बात नहीं, नहीं, वो काम असल बात खरबूजा हमहू बोए ना। हाँ। कि दे दी, अब दुल्हन मेरे दो ठो लिहा रही हैं। अच्छा, अच्छा। मगर वो मटियारा में पड़ गए भाई, बाढ़ा नहीं। वो तो देखी था। हाँ। यह बात है। सही बात, सही बात। और सबका शौक है कि खाए पिए परिवार खरबूजा ही मोना चाहे तो। हटाओ यार, खरबूजी खरबूजा करे हो। जैसे कौने ओका बनाओ, कोनो तरीका कैसे जीते के का करे के। हाँ, हाँ। आप फिट बात कहे हो, जैसे बिलान दास हमार कहे मतलब है, मैं प्रधानी जीते के है। हाँ। पैसा चाहे जितना लागे। वो तो कौनो दिक्कत ना है भाई। हाँ। मने धरे हो दो चार 10 लाख। हाँ। सब ठीक। पैसा है हम। और हमार बुढ़ऊ कहीं नहीं मदद कर पिया लिखे। हाँ, पैसा के हमें कौनो खटका नहीं है। तो एम्मा एक चीज सबर करे के पड़ी। का? जैसे प्रधानी खड़ा होइ गयो है, तो जनता तोहरे घरे रात बिरात आई जाई। हमरे घरे जनता आवे जाए। चाहे ना रहो। हाँ। मेहरारू तोहरे ही। हाँ। इनहू कहिया भैया हैंडल करे के पड़ी, जैसे कि दुइ चार बात कही लिए आई के। हाँ। सबर करे के पड़ी। हमरे घरे चाहे जे आवे, हाँ। दुइ चार बात करे, कौनो चीज के काम होए, हमरे दुलहिन से मांगे, हम ना रहब। हाँ। हमरे दुलहिन आज तक, हाँ। रिकॉर्ड है। हाँ। चाहे जे जवन चीज मांग ले, भाई, जबान नाहीं काटे। दिहिन। हाँ, दिहिन जुड़ता है। हाँ, तो वह चीज है ना। यह लिए कि इनके महतारी बाप वह संस्कार दिहिन। हाँ। कि बिटिया चाहे जे जवन चीज मांगा, तुरंत दिया करो, इनकार ना करो। हाँ, हाँ। अब बात इहो है कि जैसे मौजा मा जइहा आखिरी रात रही, हाँ। अपने दुलहिन का तुहें लेके घुमाई दिए एक परी पूरे मौजा मा। जइहा नवई के रात रही। जौने जौने गाँव मा ज्यादा लौटे है, हम जानित है। हाँ। वही गाँव मा उतार देउ इन्हें। हाँ। अब वही के चक्कर में है सुगरवा ई, दे छापौ छाप तोहरे, दे छापौ छाप, दे छाप, खट, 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 खट डली। हाँ, तब यही कहत है कूटनीत। तुहू दोनों जने अघाई जाबो। जैसे यही का कहत है कूटनीत। तब कूटनीत का मतलब का हो? हाँ। जैसे वटवा ऐसे परचवा है और मोहरिया ऐसे ऐसे कूटो है, कूटनीत हुए। ई नाई हो। हाँ। जैसे मान लियो लौडेन का, जौने गाँव में ज्यादा लौडे हुए, हाँ। वही गाँव में दुलहिन का लेके जा वोट मांगे, हाँ। लड़के सारे फिदा हो जइहैं। हाँ। और सुबेरे हुआ ठोक दे हैं। बस, काम फाइनल, ओकरे बाद मना हो जौन करे। तब तो यह आए रहन, बाकी हम जाइत है, अब हल्ला कइ दिया भाई। हाँ। और लाओ, अगर कुछ पैसा कौड़ी हो तो दे दो, देखी। बिल्कुल, पैसा कहाँ है? बैग में बा। चाह पानी होटल में पियाओ खुआओ। अरे और बिगाड़ू चर्चा में रहा है। बिल्कुल, हाँ। चर्चा में यही में नाई तू रहबो। पक्का तू जीता हो, हमार 300 वोट तो अपने जेबिया में लेके हम चली। हाँ। तब। तब हमें भरोसा है। हाँ। लियो, लिया जाओ। ना, ना, का पूरा दियो। ले जाओ। खवाओ पियाओ सबका। आओ, हम जाइत है हुआँ। ठीक है, ठीक। अरे निम्मरवत भेटाइ ली भाई, गोबरा के जौन कहर रहे। भेटाइ ली, भेटाइ ली। हेलो, ऐसा है, बगियो में सब आओ। हाँ, 2-4 किलो पकड़ा ले आओ, दारू शराब के व्यवस्था हम पूरा करवाई थे। और एक ठो मालो हम देख लिहन है ना, अगर काम लगे तो माल से मिलवाई देब तुहें हम। बहुत नीक माल ही, खरबूजा छोटा है लेकिन माल ठीक ही, ठीक, ठीक। तो ई माल का हो? अरे तू ना जान पे वो दूसर में तो मंगाए, लौड़े खुश रहत ना। यह मतलब। चलिए तो ठीक है, कुल काम फरकन राखो भैया। नमस्कार। हाँ, जय राम। और प्रधानी बढ़िया है? ना, उचित पर था बीडीसी अबहीं ना हाथ लगाओ। मने हम शाबाशी दिया ना कि तहार मर्द जब जीत जाबो ना रहबो तब इन्हीं प्रधनिया देखे पड़ी। तो मर्दे से थोड़ा लगाव कई कर है कि ना हो मैडम? हाँ, सही बात कहा तब थे। देखो कितना समझदार ही, आखिर उनका बप्पा प्रधान है, पाँच चक्कर से तब ना रही है। जय राम भैया। जय राम बाबू। साला 10 दिन छोड़ दियो तो वह करिया घास जाम जाई और यह हरियर हरियर घास जाम जात है। कौनो भरोसे ना है घास वास के, कब कहाँ जाम जाए। भैया गोबरे जय राम। और का हाल? बहुत बढ़िया, तोहरे घर गए नहा। हाँ। तो दुलहिन तोहरे कहिन कि गए है खेतवा में चरी बोवे। हाँ, यह भिड़े रहे। तो यह चलाए। और तो बताओ हाल चाल? हाल चाल फिट है। जैसे तू निम्मर हो, तुम्हें राजनीति के बारे में पता है। हाँ। तो अब की सोचन हा प्रधानिया हम लड़ जाई। मरे तत्काल में हो प्रधान। हाँ, यह लिए हाँ। कि बुढ़ऊ हमरे हाँ। पाँच प्रधानी जीते। हाँ। हाँ। लगातार। लगातार। हाँ। और दुलहिन जब हमरे आई, हाँ। तो हमें ज्ञान दिहिन हाँ। कि एक काम करो, देश परदेश कहूँ ना जाओ, प्रधानी लड़ जाओ। अब भाई में तरीका और घरे रहो। हाँ। जैसे हमार दुलहिन के मतलब ई है कहब कि जैसे तू हमें छोड़ के ना जाओ। देश परदेश ना जाओ। हाँ। रहो 24 घंटा हमरे लगही। हाँ। हाँ। जैसे हम, अच्छा, वो सब ठीक है, तो जैसे का हो, मतलब का जैसे हम का वही कर सकी थे हमार कहे मतलब ई है हाँ। कि जैसे वही लड़के वाले ना आए हैं गोबरे हमरे। हाँ। तो अब जब लगा ना रहा भैया, तब कहाँ से सिस्टम बनी? कहाँ हुई? और जब लगा रहा चार छठ हुई, यहाँ के यहाँ वहाँ करे लगी हैं, तब दुनिया में जाई, तो मोहब्बत बढ़ जात है। कमजोरी है का? केकरे? तोहरे। काहे कमजोरी है? अरे जैसे इतना दिन होई तो का बात अब। अरे अब होई गया तब अब सोची त तरी भर कुछ खेल खाई ली तब के पहले न घोइया इनका दे, आखिर कुछ समझो बात भाई। हाँ, यह बात हाँ, है। कुछ साल से 2 साल खेल खाई लिए दियो। अच्छा बताओ, हम जैसे का अब प्रधानी जब हम लड़ जाब, हाँ। रुतबा होई जाई, हाँ। गाँव इलाका हमें जानी, हाँ। और कोर्ट कचहरी जाने लागी, थाना पवाना जाने लागी, तब? तो रुतबा दूसर हो जाई। हाँ। हाँ। तो यह हमार का है मतलब रहा तोहरे लगाए ना, हाँ? हाँ। कि जैसे बीडीसी जे ना है बिलान दास, हाँ, हाँ। उन्हें हमरे पटरी पे कैली हन। हाँ। हाँ, तो तू हमरे पटरी पे हो जाओ। अब हमें तो और भाई होई तीनों जने हाँ। पीएल के वोट मांगा जाई। हाँ। और जैसे प्रधनिया हम जीतब, बीडीसिया बिलान दास जीत जइहैं। निम्मरिया हम और तू हम निम्मरिया बनाए जब खट दे। बस और का? हाँ। तो यह है कहाँ आए ना। तो तनी चलाओ हमरे घरा। हाँ। हमरे दुलहिन से बताइ दियो सारी बात, विश्वास होइ जाए उन्हें। हाँ, वो थोड़े जानकारो हुइहैं। हाँ, जानकार ही, चाहे जौन बात पूछबो, तुम्हें जुरते बताइहैं। हाँ। हाँ। चलो तो हम आई थब्बे ना। आओ। हाँ, ठीक। हियाँ का करत हो, बैठी हो प्रधानी? ऐसे बैठी रहे, हम सोचत अब तुहार आज से प्रधानी कहाँ पे है? तो ना मुँह तो निकला था। हाँ, यही लेके जो हम लड़ गए तब तो प्रधानी होइ गई हो। अब वो तो है ही समझ। गए ना निम्मर के लगा ना। हाँ। तो बताएन सारी बात। अच्छा, अच्छा। तो हम कहन कि जैसे तहें बाबू घरा चला आओ, हमरे घूम जाओ। हाँ, ना सही तो किहो, बोलाई कहिया घरा। हाँ, तो उन्हें बताइ दियो कुल बात कि जैसे बप्पा हमार 5 बाजी प्रधान रहे और हमें खूब राजनीति के बारे में पता है, सारी बात उनसे बताइ दियो। हाँ, हाँ। अउते होइहैं अब्बे, गए रहा खेतों में चरी बोवे ना। अच्छा। हाँ, तो कहा रहे कि अब्बे आई थे, चलो खाना पानी खाए के। बढ़िया बोल हाँ, तो आवत होइहैं अब्बे। तो जैसे रुपया और हमके निकाले परी खतवा में से अपने। तो रुपया कमी बाटे, रुपया तो हइये बाटे, चाहे जब तक निकाल लियो। हाँ। तब और का? यह लेके बगैर रुपया का काम होई नहीं। तो रुपया बिना कहाँ काम होई? जब जितने रुपया उड़ैबो, उतने वोटर बनिहैं। हाँ। और रुपया में अगर कल रही के हो तो वोटर नाहीं बनिहैं। तब कहाँ? यह लिए कि दारू पियाओ, मुर्गा खवाओ, रकम रकम का। यहाँ आई के बीडीसी। और? बढ़िया बाबू। हाँ। अबे तो बीडीसी ना, निम्मा, निम्मा, निम्मा। बाता का है भाई? अरे मुँह हुए निकल के भाई, जबान फिसल जात है, तब जबान काट बहाई दी। तो बताओ का बात है? बात यह है हाँ। कि हमरे प्लान बनाए लेन बाबू, हाँ। अब तू हमरे साथे रहाई खाए। जैसे देखो, बाजी में कौनो ऊ ना पड़े। कौनो ना पड़ी। दुल्हन से हमरे बतवाओ। हम बेइज्जत हो जाए। दुल्हन से हमरे बतवाओ। हमरे पांच बार जीता है प्रधानी। हाँ। तब और का? तो तोहे तो कुल पता ही होई। तो मैं तो पता ही बाटे। अब उन्ना दिन साथे रही तो तोहे तो सब पता होई। अब तो हम जनते ही है। जनता लोग का चलावा फिरावा जात है। कुल जानित है। राजनीति हाँ। और कूटनीति हाँ। दोनों हमरे दुल्हन का पता है। हाँ। तब तो कहे हाँ। प्रधानी लड़ जाओ। जैसे केस कूटत हिन? अरे जैसे अगर राजनीति होत है हाँ। कि पब्लिक का कवन मेर जाल में बझावे क है, अपने लाइन पर लावे क है। हाँ। या कूटनीति होत है हाँ। कि अगर पब्लिक हटत हुआ हाँ। हमसे, तो उनसे मतलब उन्नहू का लाइन पर आ जइहैं, कूटनीति जब इस्तेमाल कर लेबो अपने दिमाग से तो। हाँ। हाँ। हम हो वाला जाना नहीं कि जैसे पब्लिक हटे लगे तो भला कुटवा लियो अपने। अपने नाहीं कुटवावे के बाबू, हाँ। हमें दिमाग से तो कूटनीति होत है, यह सबका अगर पता हो जाए तो उन्हें प्रधान। हाँ, तो वो चीज हमरे सबका पता है। तो वैसे नमो तार का है? तोहरे औरत का। नमो, नमो। हमार गोबरे। इनके नाम है शुभ गोबरे। हाँ। अच्छा। हाँ। नहीं, बढ़िया नाम है। आधा नाम गोवर्धन है, लेकिन वो सब गोबरे। नहीं, नहीं, गोबरे बहुत प्यारा नाम है। हाँ। और नवा उमर है, इनके बप्पा रहे दुई बाजी निम्मर, अच्छा। बत्तीसरे बाजी मर गए। मर गए, तब वो हमरे भाई का तो हाँ, तब वो तुम्हें हाँ, तो वरासत आएगा रहा इनके नाम में। बढ़िया है। हाँ। तब जैसे कुछ जनते हो कितना हमार दबदबा है वही लेकवा मा। हाँ। तब पैसा कौड़ी कुछ मुंह पे मारो, एक गड्डी निकालो, पैसा जाओ, पैसा खाओ पियो उड़ाओ हो, पैसा कमी है हमरे सबसे। अपने वर कई ली ना, सब मने इनका जितना वोटर है, ना तो कहूँ भाग जाए अलग। एक आधा किलो दलिया ले आए संझा के। हेलो। कितना है? ई 75,000। अरे तब तो बहुत है भाई। तब तो ले जाओ, छानो ले जाओ, वोटर का कौनो तकलीफ ना पड़े पावे। वोटर का कौन? दारू पिए, हाँ। मुर्गा खाए, और जवन काम लागी। हाँ। जैसे कौनो चप्पल जूता, हाँ, हाँ। लड़के बच्चन के बिटिया के फराक नहीं, लड़कन का पैंट बुशर्ट, हाँ। कौनो वोटर जबान से निकाली तुरंत दे दिहो। हाँ। लेकिन तहार भाई मेहरारू जान लो बहुत जानकार ही। तो हमार मेहरारू नाई ही। हाँ। एका मान लियो कि किस्मत बदल गया हमार। हाँ। हाँ। अब वो तो बदल गबे करा, इन्हें देखो, तू अपना देखो क्या तो काव तो मैच करत हो। तू जैसे उम्र दराज हो। होसे तू से ना मतलब हो उम्रदार हन, और वो कल्ला ही से, उसे तू ना मैच, तू बात करो, हमें दुनिया बवाल, हाँ। बताओ, हाँ, बात। अपने काम से काम बस। यह मतलब। तो पब्लिक के देखो तू। हाँ। हाँ। मुंह कटी ना है अब। हाँ। हाँ, काम लगी तो हम रात बिरात आए, चिंता ना करो तू। जाओ तो जाओ, हाँ, जाओ। चलो, जय राम। जय राम। अब हम जाइत है, तीन गाँव और बचा है। जाओ, जाओ। जांघा जोत, हाँ। मुर्गी जोत, हाँ। और वो बतासा जोत। अच्छा। तीन गाँव जाइत है, हम बिल्कुल मझाए दिया अभी दुनिया। हाँ, तो जाओ ना, ही दुनिया सबसे जनाए दिया। ठीक है। हाँ, और तब फिर जब चुनाव चिन्ह आ जाई, तब फिर एक बाजी चले के पड़ी, तब तो हो चली सथवा। हमहू चलब तब सथवा। कहाँ हो प्रधान? वह देखो, अब क्यों उतना ही ना है, बताओ, इनके कामे से हो तो उल्टे क्यों ना दिखाई पड़त? अरे बीडीसी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। प्रधान जी कहाँ हैं? है नाई, गा है मौजा में घूमे। चलो तब ठीक है, तब कौन फायदा है बैठे। अरे बैठो महाराज, कमवा कौन है, बतइबो कुछ? तब तू कहाँ ओका हैंडल कर पाइबो? ना, नहीं बताओ, हम जानी थे कुल। अरे दूसर के गउँवा पा गएन हा। हाँ। तो जिनका बर्थ बियान रहा। बर्थ बियान रहा। हाँ, तो वह आए रहेन कि प्रधान जी अगर होते तो चलते कुछ सहायता कर देते। नाहीं तो प्रधान जी ना आए तो हम ही चली कइ देई ना। नाहीं कइ पइबो, जैसे भंडा गिरत हो करना तो ओका तू नाहीं कइ पइबो, जैसे लेडीज नाहीं जाती, सब शर्म लागी तू देखबो तब। अच्छा। हाँ, तो वो प्रधान का हम आए रहेन करे। अब प्रधान है ये ना है तो भाई कौन अरे तो बात है? प्रधान ना है तो मने हम इंसान है ना है वही का? तो तू इंसान तो होबे करो, कहूँ पड़िया को थोड़ी हो। हाँ? कहूँ पड़िया को थोड़ी हो, काला पहरो, इंसाने हो, लेकिन अब ना उचित करत हो कि हमारे द्वारे बैठ जाओ, लेडीज से बात करो। नाहीं, नाहीं, हमरे हस्बैंड ना बुरा नाहीं मनते। हाँ, बतिया उतिया सकत हो तू हमसे। का बतवाए सकित है? कुछ भी बतिया सकत हो। अरे तो कुछ भी का भाई बतवा, तो हम चुनाव के बाद बतवाबे, कुछ भी हम का बतवाए लिए? अरे नाहीं, जैसे मतलब कुछ और मन कहा बतिया उतिया, तब वो बतिया सकत हो। ऐसा जैसे नाहीं। क्या सब बात? कौनो मेर भी चाहे जैसे हाँ। प्यार मोहब्बत वाली बात कह सकत हो। अच्छा, नाहीं, हम कुल नाहीं करब भैया, ऐसे कि यही मेरे से हुआ था, कहूँ फंसा शायद हमारे बीडीसी लौड़े मिल जाई। अरे, हम मने प्रधानी, हमरे मर्द लड़त हैं, तू फंसाइब? मने जैसे कहे के मतलब ई रहा कि जैसे बातचीत करा जाओ तो अपन आवत जात हो, मिला भेटावा जात अपन, और का, केहू जानू न पावत। अरे तो तोहरे प्रधान जान पइहैं तो बाल देहैं। वह कैसे जानी पइहैं, जब हम बताए तब ना जनिहैं कुछ। तो मने प्रधानी तू खड़ियाई हो अपने, देखो केहू फोन आवत है, प्रधान नहीं हुए करत थे। रुको, ना उठाओ, हाँ? ना उठाओ। उठा ली। ना उठाओ। हाँ। पहले हमार बतिया सुनो। बताओ। जैसे देखो, अपने मर्द के हम इहे रीजन है, उन्हें प्रधानी लड़वाइत बाटी, ठीक बाटे? अच्छा, कौन चीज के रीजन? इहे, इहे। आखिर में हमार मना नाहीं लागत रहा घर में ही। हम सोचे कोई अच्छा, तो पटाई कैती लड़ाई हो? हाँ। तब का जाने मन, तब पट जाओ, यही लागे। और सुनो हमार बतिया, पहले हमार बतिया तो सुनो। हाँ। चाहे वो प्रधनिया जीते और चाहे ना जीते, ऐसे बझाए रहो ताकि हम मिला भेटावा करी। अच्छा, यह बात कहती? हाँ, यह अरे, तब बतिया ठीक है, लेकिन तब पैसा वैसा हमें और दियो। ई का, ई तो लड़कवे जो में पैसा, तू जवान होइ गई, हट्ठी कट्ठी है, यही मेर बना के पैसा खेलत हो। हम खेलत रहन, वैसे नीक लागत रहा। ई ना, यही में ना नीक का, बढ़िया हम समकिया के बढ़िया लायक तुम्हें दे देबे कहियो। ठीक। तब और बताओ। और बढ़िया बात है। अरे भैया, का बताई, तब ऐसे चली कि जैसे रात बिरात आई वाई कहियो। आवा करो, जब मन कहे तब अपने घर समझो। हाँ। तब और का। तो ये अपन मंगलसूत्र तो तोड़ दियो। ई तोड़ दिया, ई कैसे? हाँ। हमार पति देखे तो गुस्सा ही है, कहे, "मंगलसूत्रवा काहे तो तोड़ दी?" तब तो सब ऐसा है ना, जैसे कहाँ गए हैं वो? वो वहीं गा है, अकेल कटवा जानो गए हैं। अच्छा, अच्छा, हाँ, या मैसेजो मारी नहीं। हाँ। कि भाई मैं अकिल कटवा में हूँ, बिलान दास कहीं हो तो आओ मिलते हैं चौराहे पर। ठीक है, तो जाओ मिल लियो। मैसेजो कह दी कि आई थे तब पे बताई। कह दी हम। अब आओ चलिए हमारे सब वहाँ पे घूम आवा जाए। का करत ही? कुछ नहीं, बैठी रहन। एक बात का हमें संकोच लागत है। कौन बात, बताओ? कि ऐसा तो नहीं बीडीसी धोखा दे दे है रे। काहे, का भय? अरे, दुई रोज होइ गए मिले नाई हम पे। हाँ। और फोने फोन लगाई थे, फोनो ना रिसीव करत हैं। अच्छा। मैसेज डाले, हाँ। वो कुछ ना रिप्लाई दिहिन। रिप्लाई नहीं किहे? घरा तो ना आए रहा। अरे, कोनो कामे धामे में बझान धइन हुए, ना आई। घरा तो ना आए रहा। घरा वरा ना आए रहे। का बताई हाल, कहाँ मुन्ने जाई हिया रहे। घरे गए तो लइपरा खाली रही, हाँ। उनके दुल्हन। अच्छा। अपना पता ही नहीं है। अब जनता में बीडीसी हुए, काम रहा हुई, कहूँ मौजा उजा गए हुई हैं। हाँ। तब? ऐसा तो नहीं कि रुपया खाई धोखा दे दे हैं हमने। वैसन इंसान तो नाई लागत है। आय? वैसन इंसान नाई लागत है, बेईमान। अच्छा, तो एक काम करी हम ना, हाँ। जाई थे फिर उनके घरे। फिर से जाओ देखो। हाँ। हाँ। यही लिए कि तमाम रुपया, यह रुपया और लाइन है निकाल के लियो, धर दियो का। अच्छा। हाँ। हम गएन वैसे कहन वोट मांग ली। हाँ। और सबका जनाएन, और गए हैं ब्रांचवा वैसे निकाल लाइन पैसा नहीं, बढ़िया कियो। हाँ। अच्छा, जाके देख लियो प्रधान को। रुपया पैसा कमी ना होए के चाहिए। हाँ। हाँ, तू घरे रहियो। ठीक, ठीक। प्रधान जी, प्रधान। प्रधान जी तो ना आए हैं। कहाँ गए प्रधान? अरे गए हैं बीडीसी के यहाँ। अरे आयन रहा तो वहाँ कुल कमवा वमवा रहा, वहाँ सब वोट वोट के बारे में कुछ। हाँ, तो बताओ ना, हमसे कौन काम है, कस ना है, कस का हुआ? अब ना ठीक है। अरे, अब हमसे ना ठीक है तो है। जैसे वैसे कुछ बात है ना, तो तुमसे नहीं, नहीं, तो बताओ हमें। अब वह है पैसा कौड़ी कुछ चाह रहा, हल्का फुल्का जैसे आयन रहा। के दे दियो। पैसा वैसा कवन कमी बा हमरे यहाँ, जब आओ तब लइ जाओ। हाँ। तब और का? जैसे सोची थे वोटर वोटर ना कटाए और का, जैसे कहे है भाई इतना उम्मीद रखे है तब। ना तोहरे लोगन के होते हुए कैसे वोटर कटी हमारा? तब वो है तो। चली थे तब, अब आई है तब हम आए। अरे रुक दो ना, का जाए जाए लगा रहा तो तोहरे लोग तो आओ तुरंत भागो भाग। मने हम इंसान ना हुए का? ना, मने तो इंसान का है ना, वो इतना नीक लागत हो। ना, हम तो काटे दौड़ित बा। ना। कि हमसे बतिया में अच्छा नहीं लागत तुमका? बहुत नीक लागत हमें। तो वैसे बतियाओ। तब का बतवाई, जैसे? जैसे कुल बतियाओ। हाँ। हम सब बताए में तो नीक लागत हो बहुत ज्यादा। हाँ। वही दिन जब आ रहे तब हम तो बहुत ज्यादा पसंद कइले हैं। बक। लेकिन हमारे पति रहे, हम कैसे तुमसे बताई? हमक तो वही दिना नीक, हमें वही दिना बहुत नीक लागे, हाथ वाथ छुए ना वही खरती। हाँ, तब पट जाओ। पक्का? हाँ। लेकिन जान जाए तब वो। कैसे ही जान पाए ना, तू बताओ ना हम बताए। हाँ, तब और यही बहाना रोज आओ हो जाए। और रोज आओ जाओ। तब कमाओ हुई सब। तब और बताओ। और बढ़िया, एक काम करो, आज तू जाओ वहीं, नहीं तो औते हुई हमारे। ना, हमें चलो वही लागे। ना, आज जाओ, हाँ। ना, हमें चाहे चलो हुआ, हम ना हाथ पिए, हम जब होई गए तब। हाँ? ए भगवान, अरे खटियो बैठे चाही। अरे यहाँ हवा लागत रहा तो हम सोचे नहीं बैठ जाई। बहुत जनता के प्यार मिलत है हम्मे। हाँ, हाँ, जहाँ जाइत है ना, जहाँ जैसे कह देत है। हाँ। जे कहा था बिगाड़ू भैया तुहैं दियब हम। अच्छा। हाँ, और दो तीन ठो मेहरारू से कहन, तब का? उन्हों कहिन कि दियब बिगाड़ू भैया। ओटवा ना? हाँ। अरे तब तो देवा ही करी है। असल बात जैसे बाप दादे में हमरे सब सीधे रहे। पता नहीं का है ना, जब से तू परधनिया लड़े हो है ना, हम बहुत खुश रहे लाग है ना। हाँ। हाँ, बहुत खुशी मिलत है। तो खुशी काहे न मिली? तोहार मरद जब प्रधान हो जाई, तब तू प्रधानिन कही जाबो। उ तो कहिन जाबे। तब जरा हरियर नाई रही। हाँ। तोर जब से कुछ हरियाया इसने। तब उ तो देखते हो नाई। और मनौ फर फर रहत है। तो उ तो रहबे करी, जब मरद हमार प्रधान बनी तो। रुपया पैसा कमी नाई रही। कवन कमी बाटे? पियल के खाओ, पियल के घूमो, कौन खटका रही भाई? हाँ। और वो जौन पैसवा दिया रहा वही दिनवा, हाँ। आ रहे बीडीसी लेके गए हैं। आए रहा? हाँ। तो ले जाए दियो, जे आवे, हाँ। जेका मना ना किहो। चाहे जवन चीज जे कही, चाहे जवन चीज मांगे। जैसे आओ, जैसे दई दीत है। हाँ, जुरते दे दियो। हाँ। जबार को हिंग ना काटियो। हाँ। हाँ। ये जिंदगी है, लियो पैसा फिर लाएन। फिर? हाँ। अब हम जाइत है, दुई गाँव और बचा है। हाँ। वो सोझवाए आई। हाँ, जाओ। ठीक? तो पूरा दिन उहे करा करो। हाँ, और तू घरे कर। हाँ। अरे बीडीसी, कहाँ हो पकड़ के ले हो? अरे तू कहाँ रहे हो नियम्मर भाई? अहीं गए ना प्रधान जी के खेत, थोड़े काम रहा हल्का फुल्का। अच्छा, अच्छा। हाँ। वो तो प्रधनिया लड़ा है भाई, तो कामे रही। बस वही खरती। हाँ। जैसे प्रधान जी से मिले, कुछ वोट वोट कहा थे देवाई दियो। नहीं, नहीं, प्रधान जी का सपोर्ट करो, काहे से हमार बहुत परम मित्र हुए। हाँ। हाँ, हमार उनके यहाँ बैठल बहुत ज्यादा है, उन्हीं का वोट दिए का, उन्हीं का अबकी जितावे का है। अब जस तू कहा हो, हम सोचे ना, लेकिन सोचेन कि बीडीसी से मिल ली, हल्का फुल्का उन्हों जानकारी ले। नहीं, नहीं, ठीक है। एक बात तुझसे कहबे रहे, लेकिन केहू बतायो ना। कौन बात हो? असल में है ना, हाँ। कि मेहरारू का यहाँ हम फंसाए हैं, खूब मजा मारित है। सही बताइत भाई, जितना मजा मारित है, उतना केहू मजा मार नहीं। कब करे हो ये कुल? अरे, हमार एक महीना चलत है। हाँ। आपन खास आदमी रहो, बताए जिन, तोहू के यहाँ पैसा कौड़ी दिया कर, पैसो तो दियत हूँ। हाँ। हाँ, पियल के पैसा दियत तू है। आ ऊ कुल? सब यार। ऊ कुल? के का? उन्हीं का जैसे। पटकब छितराए जाबो, ओकर कुल के नाव लेबो तो, ठीक है? मेंबर हो, मेंबर गति रहो, हैसियत तहार उतना ना है कि बीडीसी से उपट के बात करबो तू। ना, ना, बीडीसी के एक ठो अपने आप में पावर हुआ था भाई, तू नाहीं जानत हो कितना पावर हुआ था। गलती होइगा, बाबू, हाँ, गलती। ब्लॉक प्रमुख जे लड़ा तो खुद तेल लगावे आवत है हमारे पहिया। हाँ। हाँ। चलो ठीक, हम जैसे केहू ना बताए, लेकिन पैसा कौड़ी अब दिया करो जी। दिया पैसा कौड़ी। हाँ। ये पाए कहते, बाकी जितावे खाऊ नहीं का। हाँ। हाँ, तो जिताई दे तो आवाजाही लाग रही सिस्टम हमार। बस, बस, बस। ठीक, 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 जाई। ये सार कब कह रही सो, मुँह से फिर कुछ ना कुछ इनका करे के परी ना, तो हम लाड़ चाट के तीन हो जा। प्रधान जी। हाँ भैया, गोबरे कहाँ रहे हो? अब आए रहा आप के लगा। अच्छा। बहुत दुख होता है। यह है? हाँ। गए ना वोट मांग के आयन है। हाँ। यह बैठे ना है घरे। ये है आम तोड़ के एक ठो हम कहते हैं बहन खाए ली। हाँ, हाँ। हाँ। तो जैसे दिना भर तू ओटवे लागत मांगत हो। अब जब से प्रधानी लड़ाई शुरू भवा, हाँ। घरे हम 1 मिनट ना रुकेन। हाँ। रतिया के जाई थे घरा। अरे वही रोज से गोबरे काव बताई भैया, मेहरारू के लगे हम नाहीं लेटे। थका रहत होबो, हाँ। गाँव में सो जात होबो तुरंत। सो जाए थे, फिर सो कर उठ के भागे थे 4 बजे। तब भाई कुल गलत काम होत है। अरे अब प्रधानी तो जान लो लड़का बहुत बड़ी गलती कइ दियो। ई का है भैया? जैसे अब पता ना विश्वास करो कि ना करो। देखो मन ना तोरो। हाँ। हाँ, हम बिल्कुल अपने मना मा हाँ। प्रधान बना हन जान लियो। ओकर बात हम नाय करी। हाँ। जैसे बीडीसी और तहार हाँ। मेहरारू कुछ हल्का फुल्का जैसे। गोबरे देखो, फाजिल बात किहो ना, मेहरारू हमार बहुत इज्जतदार खानदान के हुए। और अगर हमरे मेहरारू के ऊपर कुछ दाग लगायो तो ठीक नाहीं ठहरी। अरे हम अपने आँखी से देखेन है और काने से सुनेन है। का सुने हो? वह बतवात। का बतवात? कि जैसे हम उनसे फिट उट। जैसे हमार दुलहिन ही, हाँ। हमरे घरे बीडीसी आए, हाँ। कौनो बात किहिन दुलहिन से हमरे वोट पोट के बारे मा, तो ओका तू छिनरई में लइके जोर दिहा। नाई बतिया सही है, मानो ही। हाँ। तब? साबित करइबो? साबित? हाँ। हाँ, कराई दे। पक्का? हाँ। चलो ठीक है। हम साबित कराए का फिर से। अगर तू साबित कराए दिहो, हाँ। तो ठीक है। हाँ। और अगर नाई साबित कराए पायो, हाँ। तो चचाहर जब मर जाबो, गोबरे एक बात जाने रहे हो। अगर साबित कराए दिहो तो बीडीसी बनावे के पड़ी हमें। हाँ, चलो बनाए दिया। हाँ। पक्का है, बनाए दिया। पक्का। रुपया पैसा पूरा हमार। हाँ। हम लड़ाई तू हैं। हाँ, अब हम थोड़ी देर में फोन करे थे सिस्टम बनाए के कुल। चलो करो। हाँ। ठीक। का करे साला, हमार दिमाग एको नाय काम करत। कवन मेर अब ओका बझुआई, कहि तो दिहन है बीडीओ से, प्रधनवा से, अगर कहूँ नाय करेन तो बहुत बुरा पेलाई करी हमार। एक तो हरामी है साला वतना ऊ। ला देखी फोनवे लगाई, कौनो जुगाड़ लगाई, नाहीं तो पक्का हमरे लिए काले है। हम तो जानित है और केहू के जानत। हेलो, नमस्ते बीडीसी। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, अपने बताओ। हाँ, नाहीं तो हम एक ठो बात तुमसे कहबे रहेन, जैसे वो कुल कहिया करबो? जैसे हम सत्यार रहेन ना, तो सोचेन जैसे तू चलो सिस्टम बनाओ और हम वहीं रखाई, जैसे कि आए वाए जाए तो जैसे पकड़ ना जाओ तू, हमार कहे के मतलब ई है, इज्जत बनाए हुआ तना। हाँ, तो कहाँ जा, मतलब कौने जगह मिले जाबो? हाँ, जंगलों के बगलिया? हम ठीक है, वहीं आइत है। हाँ, और जैसे हम पूछे करब तैसे तू भाग लिहो, अगर केहू आइ गए तो। ठीक, ठीक, हम आइत है, आइत है। अरे जानू, ये मिलक बलाए रहन कि देखा करे, उ साला अइबे नाहीं करा है तब। और बाकी सब और ठीक रहत ही? हाँ, वो तो ठीक रहित बाटे, जब से अरे अब का बताई, तोहरे बिना हमार मनौना नाहीं लागत है। अच्छा, हमरो नाहीं लागत है, लेकिन का ऐसे कुछ दिन ऐसा रहेगा तो हम तुम्हें भाग बेड़े जाब लइका है। और जो देखो प्रधान जी, देखो, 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 तोहरे आँखी के सामने। इतना बड़ा हरामी हो। का हरामी है प्रधान जी? अरे, देखो। जबरदस्ती का कर रही? बकचोदी ना करो, हम कूटनीति सिखावत रहन उन्हें। प्रधनिया वाला। औकात में रहे हो तू, बीडीसी, एक बात जाने रहे हो? हाँ। हाँ, मने हम प्रधानी लड़ा है, तुम्हारे सार हम कहना कि आओ रखाओ, तो तू ही कहना आयो रहा सार। हम थारा का फंसा तो परिये बैठो, हम का कहना रे? फंसा के मैं कहा थे कि चलो, ई मेरे बताए अरे निकाल का चप्पल, 20 चप्पल मारब, खुद पति रही हूँ। यही खातिर तू ई कुल जाल रहती हो। एक बात बताओ। हाँ। आज तक हम नाहीं करेन, आज करबा हम ई में, ये नहीं हमें कहे ना कि वो तोहार मरद कहे कि ऐसे ऐसे अरे झूठ ना बोला, खुद कहे कि उन्हें प्रधनिया यही पाए हम करे रहे लड़ाए ने कि सब गुचुर गुचुर करवाई। ए प्रधान जी मारो का? मारो न, समझो। बिलानदास कसम से बताई थे ना, खून खौलत है। झाट उखाड़ लिया, हाँ, मार, जब बलाए ना तब आए। मर जाओ तू। हाँ। हाँ। बीडीसी हन, ऐसा ना जानो जीता बीडीसी। सुन लियो, बीडीसी तो अपने गाड़ी में खोंच लियो। हाँ। आज से तू हमारे विरोधी हो जान लियो। हम बीडीसी गोबरे के लड़ाई लिया। हाँ। जाओ तू भागो जाओ। हम तोहरे मुँह मारत जो हमरे सामने ने मरो उसार के बीडीसी लड़ायो। तू लड़बो? और का? अरे सार भाई, तब की नियम मरियो, जीतब पहाड़ पर गए है सार, तू प्रधान जी का हाथ हमरे ऊपर। पूरा रुपया हम खर्च करबाए। हाँ। और गोबरे एक बात इहो जाने रहे हो। हाँ। चौकी के बाद चौका में ना जाए पावे। ई कहूँ वोटर ना जान पावे कि बिगाड़ू के दुल्हन हाँ। और बीडीसी, हाँ। ऐसा बात रहा। हम तो बतइबे। क्या क्या बतइबो? हम पूरे इलाका में प्रचार करब। तोहार खाली बतावा नहीं माना जाई। हम सीधा कहा कि प्रधान के मेहरारू का हम पटाए रहन, खचखचायन है। खचखचाए का हुए रे? जवान में खचखचाए, कौन मेरे खचखचाए? हाँ? जवान करे मेरे वहाँ जवान। खचखचावा जात है। अब तू बीडीसी हम काहे मारा हो? हाँ, प्रधान जी, प्रधानो, सर, बहुत जग पड़ी। सर, तोहरे सभे लपटिया जाबो तो हम तोहरे मेहरारू कब हम। ए, प्रधान जी, ए, छोड़ो इस काम को, का सारे क्षेत्र में फंसा। जा रे, मेरे मार जा, भाग। हाँ, जाइत है। जा। लेकिन देख लिया अब। का देख लेबे? अब मारत हो? हाँ। जब मरुआ रहे तब नहीं पता चला रहा। जा, जा, निकर, बकचोदी ना। हरामजादे साले। भाग, भाग। कुकुर, प्रधान ने झाट बनबो तू। चला जाओ ना है, पियल जाओ गड़िया, मरी जाबो। डंडिया ना लेतो तो जाइत ना। हाँ। चलो, तोहर घर में बताई तो तोहर पेट जो नाहीं भरत है। ई बताओ, तू हमरे साथ इतना बड़ा धोखा किहू? अब धोखा कौन बात बाटे, वो जबरदस्ती लेके गए रहा। अपने मन से नाहीं गई रहा ना? नहीं। वह हम सोचे। वह तो तोहसे प्यार करी तो उनके साथ तब कि हमार मान मने यही में निकल जाए, हम जात रहन जहर खाए। नाही, जहर खा ले तो तुम्हार का हुआ? अतना हम तो हम आई थे, देखे रहा, का बा पैसा कौड़ी और कुछ होई बा? हाँ। ए प्रधान। का भो? ओ प्रधान कहाँ गे? का भो, कमा बताओ यार। अरे वो चखना दारू पैसा चाह रहे हैं। जा बैग प्रधान जी दिहा, निकरो, निकरो भाई, काम होत है, जाओ। अरे हमें ही लागे चाही। जा तो कि ना इज्जत संभाल। अरे लागे चाही। जा यार, तो पहले लिहो, भेजे था प्रधान का। सारे आ जाते हैं बीच बीच में यहाँ। इतना बजे का बे, तब चला जाए? हाँ। चल। इतना मन कहत है तहार। वोट मांगत मांगत गोड़ हाथ पिराए लाग। आज जाइत अपना दुल्हन से तब डुआई सुतारे। ई बताओ प्रधान जी। हाँ भैया, कहाँ रहे हो? घर आ गए, तोहरे रहबे नहीं करे, वो पैसवा चाह रहा। तो पैसवा ले लियो ना। लाओ। चलो बे, दी थे, थोड़े एक घंटा बाद पहुँचा दे, होटलो में मिले वहीं। का प्रधान जी, आज 2 दिन से तू ऐसे टरकावत हो? असल बात पैसवा धरा धरा है, दुल्हन हमरे धरे ही। अच्छा। और हम घरा जब पहुँचत जब पैसा पैसा हो जाए, गड्ढे धरे हम चार छाठू भाई। लेकिन माने परी प्रधान, आज तक ऐसन प्रधान हम ना आए देखेन, पहला प्रधान हो जौन इज्जत बांटत हो। अरे भाई, हमार रुतबा दूसर है। ऊ वाला इज्जत के बात हम नाई करी थे। हाँ। मेहरारू वाला। ई का भाई? हमही दिया काने नंबरिया जौन है गोबरा, तोहरे मेहरारू सथवा चिपका रहा। गोबरा? हाँ, गोबरा, गोबरा। हम ई नाई समझ पाई थे, मेहरारू तहार उसार हुकुम डलावर रहू, पैसा मांगेन हम प्रधानिन से। का करे रहा? ऐसे पकड़े चिपदाए रहा। अरे बाप। ना एतबार पड़ते ना। का बताई, कुछ हाँ नहीं कहत नहीं बनत है बाबू। चलो तुहें ही लागे हम देखाई थे। हाँ, अरे तत्काले आवो तो घरे रहा। घरे हम ही तोहरे आई था, आओ चलो दिखाई। थक गए यार, बड़ा मजा आवा। अब का बताई, उठे के हिम्मत ना परत है। तुहें का भाई, कुछ ठीक परा कि ना कुछ? नहीं, नहीं, ठीक लागत है। अब इतने टाइम तक हम जान लो टिक पाई थे, कमजोर आदमी है वैसे। तो तोहरे हिम्मत ये नहीं परत है का? नहीं। यह देखो प्रधान जी। अरे, अरे, मेरे टांग हम साले बगुला खा। प्रधान जी, और प्रधान जी, अरे, बतिया सुन बा। कौन बात सुनी साले? बीमार है यार। क्या बीमार है? और दबावर है। हाँ, यहाँ देखा। दाब दो। प्रधान जी, देखो नहीं घर। प्रधान जी। कोई पेट नहीं भरे आवत है, हरामजादा का। ई का हुआ था हमरे घरा? मने आज तो कही तो प्रधान जी, हमरे ऊपर ना भरोसा तो है। माले जैसे दोनों परानी लेता हो, कौन में विश्वास करी? हरामी साला। करे तब अब यार। हाँ। साले, ये बताओ, इसे कोठा खुला है? जितना हंसा हरामी होता ले। हम बेटा जब हाथ से उठ हमरे करते जब। तो है हम आपन माने रहा। आपन माने, आपन माने रहा सर। हमरे घरे दिखाई ना पड़ो। प्रधानी, प्रधानी पर चोदी। बदतमीजी कोनो हद होत है। तू सीमा पार कर दियो। यह कोनो चाल हुआ है? प्रधान जी। कि विदेशी आवन निम्बर आवे, चाहे जाओ, सार में मार चला जाए। पैसा हमारी इज्जत है तनको ये दुनिया में यहाँ। मारे ना काट लिहो मार तू। पैसवा। पैसवा वाले साले। हरामी साले भाग हमरे घर से। हमारा अलग से लड़े खसा रे जवान। नाइट वाला। तोहरे मारी नाना साले। हरामी भाग के लड़े जाए लक्षण मुर्चो दी हमरे। हाँ। चलो घर में जाओ, तू उज्जर हो जा, हम अलग से ना लड़े खाए। Oh no!